कैसे, कहाँ आज सबही घूमता हो? हम दू जने गाय ले आवा ही। तो गाओ। अरे, ऊ गावे वाला ना, तोहर गैया ले आवा ही यार। गोरू ले आवा हा? हाँ, गोरू। के है भैया तू सबही? हम चाचा। हम भतीजा। हैं? चाचा करिया, भतीजा गोर, ई कैसे? अरे यार, रात के हम दिन के ही तो। हैं? करिया उजर न रहबे। ई कैसे? बात करता है यार। अबे चूतिया। हमका तो नहीं लागता है। अरे यार, हम दू जने एक थरिया में खाई थे, बात करता है। तोरे यहाँ बर्तनो नहीं बा? कौन वाली लेबा? वह करिक्की। करिक्की लेबा? हाँ। करिक्की तो यार हमरे लगे दो ठुआ है, एक ठोर एक थन छोटा है, एक ठोर एक थन बड़ा है। बड़कई वाली लेहा काका, बड़कई थन वाली। वह बड़कई थन वाली दे दिया। लेकिन बड़कई थन वाली तो यार दुई गाय है हमरे लगे। यार, जोन दुधवा ज्यादा दिए वही लेहा बस। अच्छा, ये बताओ, सींग वाली लेबा कि बिना सींग वाली लेबा? नहीं, हमें सींग वाली चाहिए। सींग वाली चाहिए। सींग वाली चाहिए? हाँ। सींग वाली में दूध ना पउबा। वो कैसे? अरे, जैसे गाय आटे, तू गाय दुहे चले आ, हाँ। और गाय से सींग मार दिहिस, और कहूँ लाग लुग गए तो 2 दिन गाय दूध दुहे लायक रहबा? नहीं, 2 दिन के नुकसान हो जाए काका, सही कहता है ये। सींग वाली गाय ना लिया यार, दूध की बात करता है कि तू वह गैया के सींग की बात करता है? हाँ, और बताओ। उहे दे दे भैया, बिना सिंघिया वाली दे दे भैया। बिना सिंघिया वाली? हाँ। देखा, बिना सिंघिया वाले मा तो फिर एक समस्या है। देखा, बुरा बिल्कुल हमरे बात के न माने, हम जौन सामान है, ओका एकदम खुल के साफ साफ बताए के तबे बेचब। नहीं, ई तो नहीं, है, नहीं। ये हैं? हाँ, तो सही है। बाद मा न हम तोहार गारी सुनब, और न जौन है हम गारी दियब केहू का। नहीं, सही बात है। हैं, एकदम चोखा माल मिले जो मिले। अच्छा। एकदम, हाँ। माल? गैया, गैया एकदम फ्रेश जो रहे, ओका बताए के दियब। हाँ, हाँ, बच्चों बताओ तो सुना। तो भैया देखा, जो हमार गाय है ना, ओके टनक पकड़त है। हाँ, ठीक है, तो सही गाय असल में घिउ ज्यादा देत ही ना। यार काका, फिर हम घिउ कहाँ खाई थे, हमरे हजम नहीं होते, पेचिस पड़े लागत हमरे तो। देखा, उ भैया तो ओके दिक्कत ना आटे। तब काहे दिक्कत यार? कोनो कार वार करत है? आ, कौन कार करेगा, सब काम करी सुबह संझा ले, देखत रहे ना। अरे घूमबे करत है, कुछ फरुहा उरुहा भांजत है? अब फरुहा के भांजत, अब ट्रैक्टर से हैरो जोताई हो जात, कौन हाँ, फरुहा तो के भांजत? पेचिस परे इनके। काहे गाय वाय घिउ जी खाए, हाँ। ओके ताई चाही कि हाँ, कम हाँ, से गरम कम होत है वो। गरम होत है, हाँ। अंदाज पे यार, क्योंकि लिक्विड होत है, चिकना होत है। हाँ, हाँ। वो ठीक है, करिकी। तो चाहिए, ठीक है। नहीं, हम तो ललकई लेबै। तू ललकई वाले के दाम बताओ। ललकई? हाँ। भाई, सोच विचार लिया एकदम फिर से। अच्छा, का बताओ भाई, नहीं मानत है, का करी अब इनका यार? हम देखा, ललकई के दाम बताओ। हमें टचहिन पसंद रही, लेकिन इनका नहीं पसंद है, ललकई पसंद है, का नहीं, ललकई दे दिया। हम ओकर लेब ना, हमें ललकई बताओ। देखा, अब ललकई में हम तुका साफ साफ बता देते हैं, हम बात सब क्लियर बतउबे। हाँ। ललकई गाय में हमरे एक पैसा के कोनो कमी नहीं बा। हाँ, तो ठीक तो है ना? ललकई के यार का बताई, ललकई वाले में बड़ी समस्या है। अब का समस्या आई वहमा? ओहमन एक समस्या है, उसे हमारे बड़ा जौन है सेंटिमेंट जुड़ा है। अब यार इनके ससुर के अब ललकई सेंटिमेंट जुड़ा है कि पहले वहमा जुड़ा रहन। यार कुछ नहीं, चला यार यहाँ से। देखा भैया रिसिया ना, लड़कई जब छोट के रही ना, हाँ। जब छोट के भय है, तो वही दिन ओके महतारी मर गए है। और जब महतारी मर गए, तो ओका जैसे हम लड़िका अपन होत ना, हमार जैसे तो यार, ऐस करा, तू अपन ले ले लड़का, यार, और यहाँ से चला यार, काका चला यार। ये बात बता, इनके करिकी में कमी है, गोरकई में कमी है, ललकई इनके सेंटिमेंटल से जुड़ी है, इधर चूतिया है, का यार, हमें तो केवल बेवकूफ बनावत है, देखो यार, खड़ा करा यार। चला काका, चला यहाँ से यार। ए, चूतिया उतिया ना बनाए, चीज बता दी। हट जा, हट जा यार। हाय, हाय।